अरे मोरी मैया रे दैया, अरे बचाई रे, अरे दैया, अरे पुलिस आवाई। ए ले साले, ए ले। औरत के ऊपर से मारता है। ए साले, दहेज मांगता है तू। अरे मोरी मैया, अरे मैया रे दैया, अरे दादा रे दैया। अरे भाई, अरे बचावा केहू। अरे दादा रे दादा, अरे बचा ले केहू काका। मार, मार, मार साले, और मार। साले को बहुत चर्बी चढ़ गई है। अरे मोरी मैया, अरे बचा ले भैया, ओए मरी जाब। अरे ससुर जी, माफ कर दिया हमें, माफ कर दिया, गलती होइ गई हमसे। अरे हमरे बिटिया के ऊपर साले हाथ उठाए है तो साले ओकर मार मार के दांत टूट डालते। अरे अपनी हिम्मत साले, दहेज मंगला साले, और दहेज ले, ले साले, नीच के दहेज। मारा हो साहब, और मारा साले। ए ले साले, ए ले। अरे चली जा, बचाओ, मार डालेंगे सारे हमें। अरे समधी जी, बस करा हो, अब ना मरुआओ, नाहीं मर जाए हमार सुखवा बेचारा। अरे मोरे मैया, मारत मारत थका लाग गए सारे के का, अबहीं एक्को हड्डी पसली टूटी नहीं। बुढ़ऊ तू चुप्पे रहा सारे, नाहीं तू बहुत दुई चक्का गाड़ी मांगत रहे ना दहेजवा में। सारे ज्यादा करबा अब्बे तुहूँ के यहीं सारे गिरा गिरा मरुआउब। एक साथे सारे तुहूँ जाबा जेहल मा चक्की पिसबा, कि त चुप्पे मारे खड़े रहा। अरे समधी जी, ऐसा ना कहा हो, अपने सब नात रिश्तेदार होई, आपस में समझौता कइ लिए भैया, ऐसा ना मारा बेचारे का सुखवा का। अरे साहब, माफ कइ दिया, गलती होइ गई। आज के बाद हम अपने मेहरारू कब्बहू न मारब, ओका हाथ ना लगाउब साहब, माफ कइ दिया। साले तुम लोग माफी से नहीं समझोगे। तुम लोग जब तक अच्छी तरीके से कचरे नहीं जाओगे, साले ऐसे दहेज मांगोगे, हैं? मेहरारू को ऊपर हाथ उठाओगे। तो सारे अभी ट्रेलर था। चल साले, हवालात में ले जाके तेरी अच्छी धुलाई करवाता हूँ। साहब, एका सारे छोड़ा ना, ले जाके सारे के का वो दिया डिगरी। अरे ससुर जी, डिगरी हमरे पास रखी बा, 12 पास वाली। दरोगा साहब से का देवावे काम बा? अरे सारे, उ डिगरी हम नाहीं कहत हई, जवन सारे हवालतवा में मिलत है। कवन डिगरी कहत हो का दका? अरे घिसियावन जी, उसको थर्ड डिगरी कहते हैं। हाँ, हाँ साहब, वो है, ले जाए के का सारे दिया। ए, आप चिंता ना करो, वो तो हम एका सारे के देबे करब। एकरे सारे के ऊपर दहेज प्रथा केस के अलावा 72 केस और फर्जी ठोंक दिया सारे का। अन्ने सार जिंदगी भर जेहल से बहिरे ना आए पावई। अरे साहब, ऐसा ना करा साहब, अरे माफ कइ दिया पहली बार, अब आज के बाद जिंदगी में कब्बहू ऐसा काम ना करब, अपने मेहरारू कब्बहू ना मारब साहब, माफ कइ दिया, गलती होइ गई हमसे। जेहल वाला मैं ना करवावा साहब, बहुत गरीब मनई है साहब, भाई हमारी कहाँ केतनी उम्र में भाई तो बहुत हमें जिए के बा, जेहल में ना चक्की पीसे के बा भाई साहब, माफ कइ दिया। अब साहब समझा करा, हम चला जाब तो हमरे मेहररुआ खर्चा पानी के देखे। ओकर चिंता तू ना कर हैया काटू, खर्चा पानी हम आपन निकाल लेब। जौन खेत बारी बा, सब थोड़ थोड़ करके बेच के खा पियब जौन आटा जूरे। अरे चंपाकली, काउ कहतिया? 4-5 बीघा खेत बचा बा, ओहू कुल बेच के खाई लेबू तो काउ रहि जाए? ए, हमार चंपाकली, कहाँ बा तोहार गोड़ो? अरे, तोहार गोड़े गिरत हई, तोहरे गोड़े गिरत हई। हमें माफ कइ दिया हमार चंपाकली। ई पुलिस वैसे बचाए लिया हमें। तोहार हम रोज गोड़ भीजब। तोहार बहुत सेवा पाती करब, जौन कहबू तवन करब। माफ कइ दिया हमें हमार चंपाकली। माफ नहीं, अब्बे टाफ कइ दिया तोय हैया काटू। कलूटी कलूटी कह के हमें बलावत रहा ना, बहुत चिढ़ावत रहा। अब जाए रही जेहल में चक्की पीसा। हाँ, जब मार पड़े ना तो अखिया अखिया सब उज्जर हो जाए। अरे बड़की भौजी, ए बड़की भौजी, हमरे मेहररुआ के समझावा। अरे हमें बचाइ लिया पुलिस सबन से भौजी। अरे सुखे भैया, हम का बचाइ ली? अरे बनवारी भैया, बनवारी भैया, बचाइ लिया हो तू ही ना भाई। चल सारे, सारा हम ठेका ना ले है तुहे बचावे का। अब तोहरे चुलबुला के माई बीच में बोलिस ना। हाँ, पुलिस के मामला है, नहीं तो अपने सब जावा जाए जेहल में। अरे चुलबुला के बापा, हम कुछ ना बोलब, हम पुलिस उलिस से वैसे हमें डर लागत है। अरे समधी जी, देखत हा, मेहरारू गोड़ धरत बा, माफी मांगत बा बेचारा, सुखा माफ कइ दिया बेचारे का, जाने तोहार दमाद आ बेचारा, माफ कइ दिया हो गवैया। अरे दमाद हुए तो सरऊ दमाद यस काम तो करे के रहा। आज तलक हम एक्कौ तमाचा नहीं मारे हैं अपने बिटिया का, ये सरऊ लाठी से मारे हैं। सरऊ हमें बड़ा नीबर दूबर समझे रहे, नहीं जानत रहे कि फलाने के दूर दूर तक पहुँच गया। पुलिस दरोगा सब हमरे व्यवहारिक हैं। अरे ससुर जी, माफ कइ दिया, माफ कइ दिया। अब जवन कहबा तू हम तवन करब ए ससुर जी। कहबा तो तोहार गोड़ मीजब, तोहार गुलामी करब जिंदगी भर, लेकिन पुलिस से हमार बचाए लिया। सारे ई गोड़ हाथ मीजे काम ना चले जाने, जवन चीज करे हा सारे वकई सजा तो मिलबई करे। अरे दरोगा साहब, लाई जा सारे के का, लाई जा जेहल मा ठोका एका लाई जा नीक के। सारे एक नंबर के लफंगा पहिले रहा, का जानी कहाँ से एका सारे बियाह होइगा। बेचारी इतने नीक लड़की बा, एका जिंदगी बर्बाद होइगा, जान लिया। जैसे हमरे बिटिया जिंदगी बर्बाद भई बा, वैसे ना हो सारा खूब जिंदगी बर्बाद करब, तहस नहस कइ देब। अरे माफ कइ दिया ससुर जी, हाँ भाई माफ कइ दिया। अरे छेदी काका, ए छेदी काका हमार, बचावा कुछ तो करा काका। अरे चुप रह सारे, तब तो और छेदी काका, छेदी काका कहत है सारे, हमहू सारे फंसी जात तोरे चक्कर मा। चुप रह सारे तै। आहि राम हो, देखत है चुलबुला के बप्पा, सुखी बेचारू, सबके गोड़ धरत है, अपने मेहरारू के दरोगा के बुढ़ऊ तब्बो उनके केहू ना सुनत बा। मोटका चुपाई मारे खड़ी रहा, तुहका ज्यादा दरिया के लागत हो तो बतावा, अब्बे तुहूँ पठवाई दी, लइ जाए अब्बे तुहूँ दुइ चार सोटा परे तो अब्बे तोहरो दिमाग ठंडा होए। ए दरोगा साहब, काहे का मोटकी को ले जाता एक साथे सुखवा के? ये कहे रही दहेज लेगा। क्या रे मोटी, तू भी इसके साथ मिली मार थी? अरे नहीं साहब, ये चुलबुला के बप्पा बस मजाक करता है वैसे। हम क्या दहेज फहेज लिए ताई नहीं कहे रहने थे सुखवा से। और तो हमें एकरे घरे नेवता नहीं गए रहन। ए, तोरी मेहरारू के नेवता नहीं गए रहे? तना बड़ा झूठ रे। हाँ साहब, हमरे घरे से एक रहैया काटे सुखा घरे से नेवता ना हो जाने, एक मारा हमसे इसे कौनो मतलब ना आई ना। अरे वाह बाबूजी, नेवता मा पूड़ी सब्जी रपटे रहू दनादन चार छह दाई, और कहतिया कौनो मतलब ही ना आई ना, नेवते ही ना आई रहा। अरे भैया, ये हुआ तै देखा, नेवता सब खाए आए रहे हो, ये बचावे के ताई केहू ना आवत बा। चुप मारे खड़ी रहू मटका, धक्का सबद बोलियो ना, जवन होत बा तवन देखा तमाशा। दरोगा साहब, देर ना करा, ले चला एका सारे जेहलिया में बंद करा पहिले, वहीं ले चल के एक साले के बढ़िया से मालिश करा। हाँ साहब, ले चलिए इसको, अब साले को वहीं जेल में ठुकाई होगी नीक के इसकी। अरे ससुर जी, का चाहता? हमें मारे चाहता, मर्डर करवाउबा का? अरे हम मरी जाब न, तोहार बिटियावा विधवा होइ जाए। हमरे बारे में नाहीं, कम से कम ओकरे बारे तो सोचा। हट सारे, मरी जाबी, बढ़िया ही रहे सारे, आराम से रहे हमार बिटिया, पूरे घरे में राज करे।